चला। अरे सोखा। का ओझा? हियाँ तो हम आए रहेन ही। यही तुमका लिया चलहु क बा। हियाँ हम ना जाबे। हम तुमका जबरदस्ती लिया चलब। हुआँ चिरई भी है। अरे का हो ओझा? ठीक बा हो सोखा। ई नारे नारे मेड़े मेड़े तू हमका कहाँ लइके चलत बाटे? हाँ, नियारा कुइयाँ चलत हई। नियारा कुइयाँ? मने नियारा कहीं चलत हई। अब यही की अगर लिया चलता है, हाँ। ऐसा लागे जैसे लोखरी खेदे जात है। लोखरी तो हइये है, तो सरसों भला लोखरी न हो का हुआ? ओझा सरसों भला थी। ओझा सोखा चला। कहाँ चलता? कुछ बतउबो करे हमका? राजू तुहिन त कहा, हाँ, वहीं एक जने भूत लाग बाटे। ओ, नहीं, लेकिन भगत सिंह यहाँ वहीं लाग बा। हाँ। उन्हीं कहीं फलाने, हम कहेन, हाँ, बोला धमा के। हाँ, हाँ। अरे ओझा। हाँ, सोखा। कुछ तराना मारे चला, पचरा वचरा। अच्छा, पचरा वचरा ना आवत, लेकिन भोजपुरी गाना आवत है। भोजपुरिये मारा फिर। या तू सुना। सुनावा। अरे इहे दुलहिनिया, अरे इहे दुलहिनिया, बलम कै जियरा जारे, इहे दुलहिनिया, कै जियरा जारे। अरे यार, ओझा। अरे यार, सोखा ना समझ पाए, चला। ये दुबिया बारी है। अरे राजू, तोहरे खुड्डी बजती नहीं है। आवा। चला। अरे सोखा। का ओझा? हियाँ तो हम आए रहेन ही। यही तुमका लिया चलहु क बा। लेकिन हुआँ हम ना जाबे। हम तुमका जबरदस्ती लिया चलब। हुआँ चुरई लिया है। अरे राजू, ओझा सोखा के लिए चुरई लावत ही। सोखा हम है ना? हाँ, हाँ। तो तू ओझा आया? नहीं, तू ओझा है, हम सोखा है। हाँ, तब चल भाई। हाँ, चला। सोखा। हाँ भैया ओझा। तू हमें सुबेरवा से कहाँ लेके चलता है? हाँ, वही जौन बड़की बगिया देखात बा। अच्छा, अच्छा, ओ बगियो में का हुआ? वही बड़की बगियो में वही आसन लागे, वही होए ओझाई, अच्छा, सफाई। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, खिलाई होई? हाँ। बधाई होई, बधाई। बधाई, बधैया बजी। अच्छा, अच्छा, चला, ठीक, चला, ठीक है, अभी चला। चला। अरे, कुछ गौनैया मार देना। गौनैया? हऊ का? कौन गौनई मारी? कैसे कौनो मार द्या? अरे राजू, ओझा गौनी गावत है, सोखा ना गावत है, सोखा खाली देखत है, अक्कड़ बक्कड़ बम्बे बोले। 80-90 पूरा सुन। हाँ, तुम्हारा का तराना? तू मारा राजू, हमरे उबे ना कर कुछ। फालतू हम कहे कि चला सुबेरे सुबेरे सोवत रहने। अब्बे जब रुपया ले गए तो आधा पहले कह देवे लाओ, एका हर दे, एका हर दे। अब सपने में देखत रहे 500-500 के नोट पारे, हम वही मारा आए तोरे सथवा। उहे के जान नोटिया मिल जाए पगला। वही मारा मौबे करेन है। तो गनवा गाओ तो का 100 रुपया एक्स्ट्रा दे। हम ना गाओ। ना गाओगे? नहीं। चला सारे फिर पचरा गवाई तू। कहो ओझा। हाँ सोखा। बिछाई दिहा असनवा लाग गा? हाँ, हाँ, हाँ। यही धुनी सुन गए? हाँ, यही धुनी सुन गए। अच्छा ठीक बा। कंडी उंडी लाया है कि नहीं? कुल लइके आए है, कंडी का होई? अरे सुलगा के होमिया न होई? होमिया ना, हवन होए, हवन। अरे उहे, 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 का कहती? हवन। हवन? हवन, हवन। हवन, हवन। हाँ। अच्छा, चला बैठा। अच्छा। बैठा। जय सिया राम, राम, राम। जय बजरंग। अरे राजू, तुहका जैसे खुदे शैतान चढ़ी बैठा बा। अरे, असल में शरीर कमजोर होई बा ना हमार। हाँ, बुढ़ाई आई बा ना, यही से। अरे बूढ़ा पी बेरिया। हाँ, हाँ, जिया। अरे राम बूढ़ा पी बेरिया। जिया शेर। ये विपतिया कैसे गाई राम बूढ़ा पी बेरिया। का करी बच्ची? ओझा बाबा। हाँ। बड़ी बूढ़ा पियाई बा। ले फिर कुछ। हाँ, करत हई, कुछ करत हई। बताए ना के भूत तो लागे। बतावत हई। बैठा, बैठा, बैठा। लावा डंडा तो हियाँ रख दे। हाँ। देब, मार देब, कट जाए गोड़वा, मुड़वा काट देब, बहुत मारब। कहाँ गा? मिलत नाई ना। आवे दा। हमका रसगुल्ला चाही, हमका छेना चाही। राजभोगवा दीन रहू, तब से देखात नाई ना। कहाँ गा? हम पाई जब मार डालब ओका। छोड़ब ना। अबहीं देखे मार। अबहीं एक टाठी चाट के खाया है, अब बतावत है मार डालब, काट डालब। राजभोग चाही हमें, राजभोग चाही, राजभोग चाही हमें। न मिले तो मार डालब ओका। का कही? लखा बहुत गोड़ा तूर देबो का। गोड़ा तूर देबो का। आदमी का हो गया है। बरतिया में गए रहे, केहू कुछ खवाए वाए तो ना दी लड़की सड़की। लागत है। के यहाँ? अरे। अरे पाई मार देब, मार देब ओका। अरे मार देब। का भाई मार देब, मार देब, बताऊ बा कुछ? मार देब। लागत एकरा मार देब। मार देब। हाँ, बगिया में ओझा बाबा हम देखे सदरवा जात रहे, आए हैं, डेरा बसाए हैं, ले चल के इनका दिखाई दी। इनके भूत पकड़ लेवे परेत, मार मन का तो इनके हाथ पकड़ के लेके हमहिन के जाए परे, जाए न पाई हैं। आवा चला। अरे चलते दिखाई दे, बाबा आया ही इतना मार देब, मार देब, मार देब। चला उठा। मार देब। का कही, दूसरे दिन धरी बे, इतना वजन जा है, ये बात है। चल जल्दी, जल्दी। मार डारब, काट डारब, मार डारब। ओ ओझा। हाँ सोखा। अब तू हमें जितना देवी देवता है सब निकाल के लावा, हम पूजा उजा कइ ली तो। इमन? हाँ। इमन कौन कौन पूजा है? अरे बाबा। सब हमें देवता लोग हैं, लाया उनका तो। अगरबत्ती होए, वही कपूर होए, सब कुछ लेके आया। कपूरिया लाया? अरे कुल वही होइ जाए। न कपूरिया लाया तो कपरो जराइ दे हम। अरे राजू तू, हाँ। आपन बाजा तू सम्हारा पहले। हाँ, हमारा बाजा तैयार है। हाँ। ओ, ये देखा था के होय? आलू बाबा। आलू बाबा। और ये? टमाटर बाबा। टमाटर बाबा। और ये? ये उजरका आलू बाबा है। हाँ, उजरका आलू बाबा है। गोरहर का। हाँ। और ये? ये पियाज महाराज हैं। पियाजा देवी। महाराज हैं। अरे भाई। हाँ। अरे मिर्चहिया देवी। मिर्ची देवी। हाँ। हाँ, हाँ। मिर्चहिया के आगे करी, जहिया जे आई जाए, नजर तीत लागे। ना लगा, हाँ, तीत लागे। और ना लाया हो? बस ये बा। और देवतो रखे हैं, उहाँ चौरिया का? हाँ। अच्छा, अच्छा। करे दे ओझवा। तनी जगह देवा चल, ओ, बाबा। जय हे गोली ग्रंथ भगवान की, हम देवता रहा, भगवान भगवती माई से ज्यादा नीचे आगे न जाया जाया, कि अम्मा से बाहर निकला जाया। अरे ओझा। हाँ सोखा। अरे चश्मा एकदम निकारा तो। अरे चश्मा निकाल के दिखाई ना। मार डारब। छोड़ब ना। कौन परियत आ गया बाबा? छेना चाही। छेना चाही? का भाई इनका? राजभोग चाही। ये बाबा गए रहिन, जानता है? हाँ। गए रहिन बराते। हाँ, हाँ। वही बराते में लागत कौनो पकड़ लिहे जबरवार। ई पागला की ओकरे कुछ पकड़े है? ओकरे कुछ पकड़ लिहे बा, कहत बा, हम रसगुल्ला खाबे, छेना खाबे, राजभोग खाबे, मार डारब, काट डारब, हथवा गोड़ा तूर डारब। चेला, हे बाबा, हे बाबा। हाँ, हाँ, हाँ। ये जानता है? हाँ। ये गवा रहे बराती, हाँ। ये हमका लागे रसगुल्ला ज्यादा आशिक रहे हैं। हाँ। इनका कौनो ही रसगुल्ला में कौनो परिया दे दी। गबर गबर खा लेके चला गए और सुबेरे आइन। गोड़ो तूर देब। दरअसल रसगुल्ला मीठ रहत ना, खाई जावे के। ललजिया रहत, हाँ। हाँ। जब जुटा हुआ रसगुल्ले। तो महाराज शांति का दान दे। महाराज एकदम महाराज, शांत है। शांति हुआ, शांति हुआ, शांति हुआ। शांति बनाओ अपने अंदर, बताओ का का लेबे तू? के हया तू पहले ही बताओ। हाँ, अपन परिचय दे थोड़ी। मार डारब। अपन परिचय देबे तो पहले। हम छोड़ ना। मार डारब हम। ये सुनो बाबा तो लाठी उठा ले, हम इनका ताई। नहीं यार, लाठी नहीं उठावा, देवता यार। हाँ। नहीं, इज्जत से बताओ ना कि यही है। आवाज पूछिए था ना। ओ भाई। हाँ, सोखा। तनकी देखा तो। मार डारब। देखी इनका। हाँ, देखा तो। पहले इनसे पूछा, हाँ। एकरे परेत आत है। ऐसे पूछा पहले कैसे आए बा? अच्छा महाराज शांत रहा। ये बताओ महाराज, एका कैसे पाया है? सुल्तानपुर गोला घाटवा पे। का करे गोला पे? का करे कर आई? नदी में झांकी से। हाँ, तो? वहीं बुलका है। का बुलका है? पता न कौन चीज है, बहुत डेराइ गया है। अच्छा। और छोड़ब ना का फिर लग जाएगा गोला घाट पे। गोला घाट कहे रही जाबा? तुम्हें मड़ई घाट भेज देते हम। ठीक है। फिर जाबे? जा फिर। लेकिन हम तू जाबे, एका लेके नहीं जाएगा, छोड़ा। एका लेके जा। एका छोड़ा फिर से। एका लेके जा। रह के देवता बनाई। हाँ। ओम भाई प्याज देवता, आलू देवता महाराज, इतना जून, इतना साइज, टमाटर देवता, आलू देवता, छीमी देवता का लेके आई के तैयार हो गया। भाई मिर्चहिया देवी की आई के एकदम सक्सेस हो जाए। एका आराम करा तुरंत, एका शांति के दान दे, ऐठत गोइठत बा, ऐठे गोइठे ना। ओझा? हाँ सोखा। ई तो कहा मैं पचरा सुनब। अच्छा, पचरा? सुना दे तनी एक कड़ी। सुना, सुना, सुना। तू ऐस न मनबे। अब हमें अपने ओझे के ऊपर देवता बुलावे के पड़े। छोड़ब ना। न छोड़बे? न छोड़ब। कहा राम जाने गंगा जाने न छोड़ब? न छोड़ब। पेड़ पालो कसम न छोड़ब? धान गेहूं कसम न छोड़ब। धाने गेहूं कसम न छोड़बे? तू यस न मनबे, लाते के देवता बात ना मनते। ए दुल्हन, लावा है 10 रुपया चढ़ावा। 10 ठी ऐसे दे। रुक जा, ओम काली काली इनके बेटी लाई। अबही कम बा, और दे दी नोट ही में। एक ठी और। हाँ। ओम क्लीम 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 स्वाहा। ओम क्लीं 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 अक्कड़ बक्कड़ बम्बे बोल, 80 90 पूरे 100, 100 में लागा तागा, चोर निकल के भागा। ओम दुहाई, ओम दुहाई, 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 दुहाई प्याज देवता की, दुहाई आलू देवता की, दुहाई टमाटर देवता की, दुहाई सफेद आलू देवता की, तो दुहाई मिर्चहिया देवी की। इतना जून, इतना साइज मिर्चहिया देवी देख ले, ई कौन देवता आया, मानत नाई ना और बोलत नाई ना, यही लागे दिल पे आई के बोल जाए, कबूल जाए तुरंत, चाहे जौने प्रकार के देवता होए। तो महाराज, आपन नावा बतावा, के हया? दैत। दैत? दैत है ये। रह जा, आपन देवता बुलाई। एक चिरैया अगड़ बगड़ काटत है लमेरा, एक चिरैया अक्कड़ बक्कड़ काटत है लमेरा, कंठा मंठा लेइ थे, एक चिरैया पाई थे, एक चिरैया अक्कड़ बक्कड़ बम्बे बोल। या जैसे एक सिया पे आया मोर बीरनवा हो ना, वैसे एक सिया बढ़ावा मोर लालनवा हो ना। इतनी दुनिया में गुरु ये देवता तो बोले झूठावा हो ना, झूठवा बोलिस देवतवा, कौन देवतवा देखा गुरुजी हो। ओम कलकत्ते की काली मात की महारानी। ओम काली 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 काली। ओम जय अम्बे गौरी, मैया जय अम्बे गौरी, भक्त जनों के संकट क्षण में दूर किए। महाराज, शांति के दान दे, महाराज, शांति के दान दे, एकदम अपने केस पे टाइट होके एकदम शेर है, शेर की न्याय खड़ा हो महाराज, एकदम ऐसे तैयार रहा महाराज। ये कौन है बा? बता जल्दी कौन है? महाराज, हम जान ना पावत है, कौन देवता है, का बा? बता जल्दी। ई झूठा पिचाल जोतत बा, जस्ते आए बा महाराज। अब महाराज तुही साक्षात प्रगट होइ गए है मिर्चहिया देवी, और ओकरे बाद ई कहाँ से आए बा? अब यह हम जानत नहीं, बता न पाए। हम गए कोई। गुरु भाग जाए। भाग जाए। दैत राज सल ले आई गए है, इनके सकलिया देख लिया। हाँ। भाग जाए। अरे, जा, जा, जा। नहीं, जा ना, ले जा, ले जा, कुछ ले जा, ले जा। तो दैत है। उठ जा बेटा। सही है क्या? उठ जा। हाँ। ये सब क्या है? हमें काहे बुलाया है महाराज? बताओ जल्दी से, काहे बुलाया हमका? बताओ जल्दी से। जौन करे। महाराज, काहे बुलाया हमका? महाराज, शांत रहा, शांत रहा, शांत रहा महाराज। बता जल्दी, काहे शांत रहा महाराज। गरहे पर आते ना, हाँ। वही थोड़े भूत लग रहा। अच्छा, जवाब हो इनके कौन? हाँ, ओझा बता जल्दी महाराज, हमें काहे बुलाए हैं? पहले देवता कौन कमी पड़ी है हमारे भाई का? हाँ, गोड़ धरा देवता के। हाँ। ठीक है, बाबा जाते। हाँ, तो जा। हाँ। जा, जा, दोबारा आए ना हुआ। बता, काहे बुलाया हमका? अरे महाराज। बता, बता जल्दी से। यह देवता बहुत परेशान किहे रहा। कौन कमी पड़ी हमें? अरे महाराज, यह परेशान किहे रहा एकदम बहुत ज्यादा। तोहरे से महाराज शांति से रहा, शांति से रहा महाराज। महाराज देखा था नोटे नोट मिलत गया यार। यह देखा था महाराज, तोहरे नोटे या कुल महाराज। यह देखा महाराज, यह महाराज, नोटे नोट मिलत बा। महाराज शांति से आवा, शांति से। महाराज तोहरे ही ढाई देते, हम जानते हैं कोई चाहिए नाराज है। हमका भेजल जी। महाराज, यह या तोहार पूजा। हमको कहूँ जाए बोले जी। हाँ महाराज, पहले ही बताओ तू हया के? हाँ। ये हया तू? अरे तबे के हया? ला पैसा, हाँ, हम चल रही। अपन देख। शनिचर बाबा। ले, शनिचर बाबा। एक ठो ओझो बोलाए रहे हैं, नहीं ससुर शनिचर बाबा। हे भैया, शनिचर बाबा, मुँहा देख ले, दिखाई दे शनिचर बाबा मुँहा। आराम से आवा, बढ़िया। ये सुनाए महाराज, धीरे से आवा, शनिचर देवता सुनाए होते। अब हमें लागत बा यही सारे देखे पड़े किए होए। बच ले है। जायफल, लवांग, कपूर, फूल। हम बुलाए हैं महाराज, वो केसिया ठीक करे के रहा है। अरे का बताई महाराज, ये देख ले हमार घर परिवार सब सकुशल बा। एकदम मस्त है, सकुशल बा। हम ना मस्त है। अरे महाराज, दुहाई महाराज की, दुहाई अंडहा वीर बाबा की। दुहाई अंडहा वीर बाबा की, तुमका जोड़ा पहलवान चढ़ाई। हाँ, पूजा महाराज जी, या तोहार पूजा। लेकिन महाराज, जात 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 महाराज कुछ बताए के जाया हमका। हाँ, तो महाराज, हमरे मलकिनी थोड़ा परेशानी रहत है। हाँ, बोल। वो देख लिया, कहाँ परेशानी बा। इधर मुंडी लगा। हाँ महाराज। जा, खुश रह एकदम, आबाद आदि, जिंदगी में खुश। दुहाई अंडा बाबा की, महाराज, ई कौन देवता है, देख ले। तो महाराज, अब जैसे आए है केसिया पे, वैसे तू हमरे घर परिवार में देखा, कौनो दिक्कत तो नाई ना? कोई मेहरारू कहियो भाग गई रही? हाँ महाराज। ओका फिर रखे तई? हाँ महाराज। काहे रखे तई? हरामी, कुत्ता, काहे रखे बता जल्दी, भगा, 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 भगा। महाराज, बता, भगा जल्दी से। हमार बतिया सुन ले। हाँ, बताओ। महाराज, ये हमारा रखे है। एक्कै मेहरारू बा महाराज, यही हमारा रखे है। अरे, क्या करे, चार ठो थे। हम तो जानी महाराज, चर्चा फिर हाथ ही सकते। अरे महाराज, शांति बांध द्या। बोल, बोल। महाराज, ए महाराज। हाँ, बोल। अरे शनिचर देवता महाराज। बोल जल्दी से। ई देख ले महाराज, कौनो बीमारी तो नाई ना हमरे। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा। देख ले महाराज। हाँ। पहलवान वीर बाबा महाराज। जय हो कंटाइन। तोरे पास तीन बीमारी बा। तीन बीमारी बा, तीन बीमारी। वो कौन कौन बीमारी है महाराज? पहली बीमारी है। हाँ महाराज, बतावा। कि ते खाए लेथी। हाँ। तोरे भूख नहीं लागत। हाँ। यह सही बतावत है, हम खाई लेई थे तो हमरे भूख नहीं लागत, पेटवा भरा रहत है। हाँ। सही है, जब्बर देवता या हमें लागत बा। तो महाराज जी एकदम सही कहा था महाराज, जान ले कि एकदम तू सत्य है महाराज, सत्य के देवता है महाराज। और दूसरी कौन है महाराज? दूसरी बीमारी तोर है। का? जब ते रास्ते चलत ही, हाँ, तोर गोड़ आगे पीछे होत। हाँ महाराज, यह सही कहा था। एकदम गोड़ हमार लबर लबर आगे पीछे, आगे पीछे होत। हाँ। लागत बा एकदम सत्य के देवता है, दुहाई अंडहा वीर बाबा की। महाराज, उनका महाराज, शांति से, शांति से महाराज। जल्दी बताओ, हमका बताओ, ऐसे हमको जल्दी कहूँ जाए बा। महाराज, और कौन बीमारी हमरे रही? और तोर लास्ट बीमारी बची है। का? हाँ, तो सोई जाती तो। हाँ। तो केहू देखती ना है। केहू ना देखती है। बस हमें, हम सोई जाई थे ताकि ये रही थे। जल्दी भेज, जल्दी, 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 जल्दी। महाराज, एक बीमारी और कौनो कहत रहा है? तीन बीमारी में बस तीन बीमारी। महाराज, एक ठो भुलात है, ओका फिर से ध्यान द्या। कौन बीमारी? दुहाई शनिचर महाराज। तोरे पास लास्ट बीमारी बची है। कौन बीमारी है महाराज? हाँ, तई तो जलेबी बहुत मीठ लागत है। हाँ। हाँ महाराज, जलेबिया तो हमका मीठ लगबे करत है। जल्दी भेज हमको, जल्दी भेज। महाराज, बहुत मीठ लागत है। हाँ, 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 हाँ। महाराज, हो देखा। एक, दो, तीन, चार। महाराज, ये इतना हम तुमका देत हई। हाँ। देखा। हाँ। एका तू मन कहे गिन्या, मन कहे ना गिन्या, हाँ। सीधे सुल्तानपुर गोला घाट पहुँच जाया। हाँ, हाँ। और ओकरे बाद हाँ। वहीं आगे थोड़ा अवंतिका होटल बा। हाँ, हाँ। वहीं खूब बढ़िया मिठाई खाई लिया, जौन मन कहे गिन लिया महाराज, कम होए तो बताया महाराज। ठीक है, ठीक है, हमको भेज जल्दी से यहाँ से। हाँ महाराज, रह गया। अबे। महाराज, इतना तोहार मिठाई खाए वाली, इतना रुपया तोहार विदाई हो जात गया। हाँ, हाँ। रुक जा महाराज। हाँ। अबहीं ऐसे ना जाया। हाँ। अबहीं नेनुआ नोन चाटे, नेनुआ नोन ना महाराज, नेबुआ उबुआ काटब तुमका ताई। ठीक है। महाराज। ठीक है। तो महाराज, हाँ। ई देखा इतना तोहार या। हाँ। अब ये हरियन जौन बचब महाराज का हम ले सकी थे। हाँ। ले ले, ले ले, ले ले। खुश रह जा। ठीक है महाराज, रह जा। हाँ। एक टमाटर काट खिला दी महाराज तुमका। जल्दी काट के मुँह धर। हाँ, काली, काली, काली कलकत्ते वाली, तेरी जबान में जाकर जल्दी महाराज, ले महाराज, ले क्या? हाँ महाराज, इतना जून इतना साहिब, महाराज कैलाश पे चला जा, हमरे ओझा के छोड़ दे, काहे हमार ओझा और हमहू सोखा दूनो रे जान ले महाराज, इकट्ठा न रहा तो गड़बड़ाई जाए। तो मुन्ना, का हो ओझा? ठीक है महाराज। कैसे यार तोहरे? हमें कहाँ भेज दे रहे हैं? हम तुहका भेज दे रहे हैं वहाँ दमनदीप। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। देर बाद उनको बुलाया। अरे महाराज, अब का बताई, जान ला जवन देवता है क्या, अछना बिछन कइ दिहिस है। कहाँ का रहा? अरे पता न कहाँ से आया है, एका कुल बटोरा, हमहू तोहू चली अपने रास्ता। अच्छा, ई पैसा हमरे है? पैसवा ई कुल एतना कमान है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बहुत कमाई आज भाई। अरे यार, नंबर एक कमाई, गिनती कइला कितना बा? कहा लेकिन कम भइल, ज्यादा होइगा। अरे, तुहिन तो बड़का अंधा वीर बाबा बना रहा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चला के पन्नी में भरा कितना? चल, तू यार जलेबी खा, खोल दुकान पे। हाँ, ले इहो धरा। दबा। एका धरा। ये आलू ये ले चली सब्जी बनवे का? हाँ, ले, और का? हाँ, ठीक है। ये भी लेकिन, और मिर्ची। मिर्चिया ले चली, एक तड़का दे। हाँ, हाँ। आवा चली फिर, हाँ। चलो, ये तो पन्नी में धरे। हाँ, लावा, तू धर तो। हाँ, ले। आपन औजार फौजार कुल ल्या और जल्दी भागा। और ना एक कौनो कहे ना, झंडू पियर बा मोझा है ना, खाए चकबो करी। अब चला।